ए भैया, ए, रुका हो। का बा हो? अरे, हम विमल प्रचार करते हैं, जो देखे। अरे यार, एकदम से चूतिया है का, विमल प्रचार? अरे यार, LIC वाले हो भैया, LIC वाले हो भैया। अरे यार, ये तो सुन बकवास। अरे भैया। No, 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 no. अरे भैया, LIC कराइ ल्या। अरे यार, तोरे सुन यार, गजब मनई यार, हगा मूतब पहाड़ करे यार, एकदम यार। अरे यार भैया, कराइ ल्या LIC यार। नहीं, हम ना करावे यार। अरे रुकबा बड़का भैया। हाँ, फट से साइन कर यार। अरे, मेरे सपना कह दी थी। तो बाबू साहब, हाँ। जिंदगी भंच हो जाए कि का ठे LIC कइ पाउब कबो जिंदगी में? अरे यार, काहे ना कइ पावा जाए यार? का घंटा कइ पाउबा? तू बतियाए ना जानता ढंग से। अरे यार, तो एमा हमार कौन गलती है? गलती सीधे है, जब बतियाए ना पउबा त के करवाए LIC तुमसे? एक काम करा, अबकी तू बतियाया है? नाहीं भैया, बाबू साहब, ई तोहरे काम है, तू आपन काम खुद करा। अरे यार, तू कैसे ठिकाए? अच्छा, फिर ना, हाँ। चला, अबकी दोनों जने बतियावा जाए, हाँ? हाँ, हाँ, देखा, हम कैसे टप से ठिकवाए दी थी फन में। हाँ, ठीक है, अगर बढ़िया से सेट होइ जाए ना LIC, हाँ, हाँ, हाँ। तो तोहार प्रमोशन जरूर करवा देबे। हाँ, तू प्रमोशन करवा के बाबू साहब उनके उखाड़ ले, हम अरे यार, तोहार पक्का प्रमोशन है, अरे, उखाड़ ले यार। उनके कहा तो एक को आज हाँ, तक ठीक है, चला, चला, देख ली थी। ए भैया, ए, रुका हो। का बा हो? अरे, हम विमल प्रचार करते हैं, जो देखे। अरे यार, एकदम से चूतिया है का, विमल प्रचार? अरे यार, LIC वाले हो भैया, LIC वाले हो भैया। अरे यार, ये तो सुन बकवास। अरे भैया। No, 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 no. अरे भैया, LIC कराइ ल्या। अरे यार, तोरे सुन यार, गजब मनई यार, हगा मूतब पहाड़ करे यार, एकदम यार। अरे यार भैया, कराइ ल्या LIC यार। यार, काव समझाई तोरे सबका यार, हियाँ कुल्ला ना उतरत या तोरे सुन, और LIC करवा ले, का करवा ले, जा यार। अरे भैया, तोहरी ताईं बहुत फायदा है यार, बताई। यार, तोरे सुन यार। अरे यार भैया, एक के डबल होता है, जानता भैया? अगर साल भर में ना 15,000 की, 15 लाख है, 15। जानता है? 15 लाख अगर तू जमा करता है ना, तो हर साल भर के 30 लाख रुपया मिले फिर यार। हाँ। हाँ भैया यार, तहार सब स्कीमिया समझत है, लेकिन यार कुल्लो यार उतरती ना ने यार। अच्छा ठीक बा, पर स्कीमिया तहार हम बतिया समझ लेबे, लेकिन कुल्ला उतरती ना, भाग जा हियाँ से, जा यार। अरे यार भैया, करवाए ला यार। ए, हाँ। इनका पूरा स्कीम टोटल बारीक से बताओ। देखा भैया, 15,000 रुपया महीना स्कीम है। 15 है, वो कितना है? 15? 15 लाख है यार, 15,000 ना है, दिमाग खराब करे हैं। हाँ, 15 तब तो यार, जब मर जइहे ना, तो डबल हो, इनका 30 लाख रुपया मिले यार, समझता तू ना, ए? समझा तो यार, लेकिन एमा यार मरे वाली बात तो पहले लाइ देता है। अरे यार भैया, मरे में तो ज्यादा फायदा बाटे, मरे के बाद डबल मिलता है। लेकिन भैया, हमें मरे वरे के ना, नहीं, हमें ना चाहिए भैया, जा यहाँ से, जा, जा, जा। अरे नहीं यार, बहुत फायदा बाटे। फायदेमंद रहबा। जा, जा यार। भैया, इनका ठीक से स्कीम बताओ यार, समझत कम बाटे थोड़ से। महीना के 15 लाख रुपया तोहे जमा करे के पड़े साल भरे में, ठीक है? ई तहार 20 साल बाद तोहे जाए के 15 लाख जौन है 30,000 हुई जाए। और 30,000 जब तू मर जाबा तो मिल जाए, और अगर ना मरबा तो तुम्हें का जमा अरे ससुर दास नहीं के, 30,000 ना, 30 लाख। 30 लाख रुपया जमा करे के पड़े, मतलब तुम्हें। महीना में ना? हाँ। महीना में तुम्हें 1,000 रुपया जमा करे के पड़े। काव काव लागे, साल भर में 15। काव काव लागे? काव काव लागे? यार जानता है? हाँ। इनका पूरा डॉक्यूमेंट्स बता दे, काव काव लागे, कौन देखा भैया, बताओ यार। आधार कार्ड लागे, पैन कार्ड लागे, ई कार्ड लागे, ऊ कार्ड लागे, हे कार्ड लागे, फलान कार्ड लागे, जौन है सब लागे, और तीन ठी फोटो लागे। हाँ। तोहार लागे फोटो, एमा। हम तीन फोटो के के लागे? देखा, तीन ठी तोहार लागे, तीन ठी तोहरे मेहरारू के लागे। अरे यार, चूतिया है का एकदम, तीन ठी कहाँ लागत क्या है? तो? एक ठी इनके लागे, एक ठी इनके मेहरारू के लागे। देखा, बड़ा साहब हो, तू ज्यादा जानत है, तू समझावा। हाँ, तो जानता भैया, हाँ, बताओ। एक फोटो तहार लागे है, हाँ। एक ठी तोरे मेहरारू के लागे, हाँ। एक ठी तोरे बाबू के लागे। हाँ। तीन फोटो लागे। मेहरारू के ना लगवाई है, दूसरे के लगवाई है तो? अरे यार, कौन पटाए है का? नहीं, यस कौनो बात ही ना है यार, पटाए वटाए ना ही। मेहरारू के लगाए देब ना तो आधा पैसे ओकरे पे चला जाए। अरे यार, कैसन मनई है यार, अपने मेहररुआ पैसा ना दिए चाहता है। दूसरे के लगवइया है। हाँ। तो मेहररुआ काहे ना लगउबा यार तू? नहीं यार। हाँ। पूरे लगउबा यार, हैं? चला ठीक बा यार, बहरवा पे आवत है। अरे तो मेहररुआ के नंबरवा दे दे हमें। अरे यार, तहार फिर छिनरपन चालू होइ गा। जहाँ रहा तो छिनरपन करे लागत है। अरे हमका डिटेल में सब कुछ बतावा करी। तू यार का करबा मेहररुआ का नंबर? अरे तोहरे मेहररुआ से हम, मतलब, डिस्कशन करा करबे, इन्फॉर्मेशन देबे, जौन कुछ अपडेट आए। हाँ, हाँ, ठीक है। बतावा करबे। तू बतावा यार, बड़े साहब यार। हाँ यार, ठीक रहे, नंबर अगर याद वाद होए ना तो दे दे यार, इन्फॉर्मेशन सब दिया करिए सब। अच्छा चला ठीक है, तहार स्कीम सब समझे आवत बे, लेकिन चला हमें कुल्लो कइ के आवे दिया। यार, मारे हाथ एकदम नरक कट रहा है। चला यार, जा, जा। आवा, भैया, जा, बैठा यार। इंतजार करते था ना। यही इंतजार करते यार, चला यार। चला यार। जा, जा। फिर मार। अरे यार, गाँव वाले सारे सेवित रहे ना देता है, एलआईसी वाले सारे सेवित हगई ना देता है। का नी कहाँ से एक एक सारे आवत रहत है। हैं? अबही के यार तनकी पेटे में आराम मिला। चल थी सारन से चुप्पे में बताओ ना, भाग जा। बाबू साहब, ऐसे दिन आइ गया हो, लेटरिन सेटरिन करत आदमी, कुल्ला सुल्ला करत आदमी, मजा आ जाए, करे के पड़ता है। अरे यार, काव करबा, करे के पड़बे करे, एलआईसी करे कहाँ जाते हैं, तो मिलत नहीं, तो काव करा जाए? हो, ऐसे दिन आइ गया अपने सब, कितना गिर गए हो। अरे यार, का बताई, क्यों मिलते ना यार, यहाँ गाँव देश में तो कुछ वैसे समझ में ना करते एलआईसी मतलब। अच्छा, चूतिया हुआ का मतलब है? मगर का करें, सहारा धोखा दे दिस तो नहीं, का करें? हाँ, ये तो बात सही है। भरोसा उठ गया। वो जमाना रहा। लेकिन एक बात ये, भरोसा सबके अंदर लावा जाए और एलआईसी खोला जाए सबको यार। खोला जाए वो सब। जाने मालिक, अरे बाबू साहब, अगर हम तू ना जिंदगी में अपने एक ठी एलआईसी कइ लेहा, तो गुलामी बजाउब बाबू साहब तोहरी। अरे यार, यस बात यह है। और का? अरे यार, ओका देखा, वाह, वाह, भाग बा यार। अरे यार, इहो चला गवा। मुर्गा फंसा रहा, इहो चला गा, बतावा ले। कहो, कैसे जिंदगी गुजर बसर होए? चला यार, करे तो है, चला अब दूसरे केहू हेरा जाए अब। चला अब कहूँ। का करे, यहाँ गाँव देश वाले कुछ समझते ना है यार, एलआईसी मतलब। सब बाबा जी के घंटा समझे, इतना देर से परेशान यार, का बताई, चला यार, हेरा जा दूसरे गाँव। गाँव में। हाँ यार, दिखाते हैं, बोला। इधर को, छोटे। यहाँ, यहाँ, यहाँ। अरे, सारे चल यहाँ बैठे। हम काहे सोचते हैं जो बड़ा बड़ा बात है? बात ही हमारे भैया। बुलाओ। बुलाओ यार। अरे, बड़के भैया, क्या हुआ है? का कहता है? पता ना, का कहता है? एलआईसी। एलआईसी कहता है। एलआईसी यार। एलआईसी। गाँव चला दे। का पता यार, बैठा यार, बैठा। भैया। नमस्ते। ए भैया। भैया, हम एलआईसी एजेंट से आए। तो हम का करी? भैया, तो यार, हमें सुन, भैया, बताओ, बड़े साहब। पहले बैठा यार। भैया, चुप रहा, पहले बात सुना, बात सुना। बैठा। भैया, देख, लगे। जा। नहीं, तू जा, ए, रुका रहा, यार, बातचीत सुन होती है, चला जा, हगी मूत ले, अब एक यार, हरदम तो हग मूत में करत यार, यही बैठ ली। नहीं, नहीं, इधर बैठा, इधर खड़ा हुआ। हमें खूब पड़ी प्यार जस्ट चार आदमी बैठा रहा, कैसन यार, हाँ, के दारा इनके संस्कार नाम के कुछ चीज है कि नहीं? अरे ना भाई, यहाँ बैठा, यहाँ, यहाँ। हाँ, ठीक है यार, ठीक है। यार, बात करा, जल्दी टाइम ना दिया हमें। जानता भैया, हाँ। हमें सब एलआईसी के एजेंट को ही, और तहार एलआईसी खोलवावे का है। हाँ। ऐसा एलआईसी के बीमा करवा ले, हाँ? स्कीम बताओ तुम। बताओ यार, देखा, बताओ। महीना के 15,000 रुपया तुम्हें जमा करे, नहीं, 15 अरे यार, काहे तार दिमाग उड़ जात है? 15,000 रुपया में। बाबू साहब, कोई समझाओ। जानता भैया, हाँ, बताओ। तोहरे लिए यार बहुत फायदेमंद है। यार, फायदा नुकसान हमें बताओ, हमें नहीं करावे का है सब, ठीक है? ना, अरे यार, भैया, बढ़िया रहे। सुनबा यार बतिया, ज्यादा कुछ ना लगता, महीने के सिर्फ 1,000 रुपया लागे हैं। इतना रुपया पे ना मिलेंगे। बतिया तो सुनबा, 1,000 जमा करता है, हाँ। साल भर में तार 15,000 रुपया होए है। हाँ। 15,000, 12,000, 12,000 यार। हाँ। दिमाग। 12,000 रुपया होए हैं। 3,000 बोनस हो जाए तहार। हाँ, 3,000 बोनस। 15 होए। 15,000 रुपया होए हैं। ओकरे भार तू है 20 लाख, मतलब 20 साल तक का, 20 साल तक 20 साल। जमा करे के पड़े। अच्छा, बताओ, का का लागे एमा? जानता भैया? हाँ, बताओ। तू ही बता दे यार। अरे बड़े साहब, अच्छा, हम बता दिया। देखा भैया, ये हमार आज दू ठी फोटो लागे, आधार कार्ड लागे, और ई लागे, ऊ लागे, सब लागे, ठीक है? और तोहार मरे के बाद में तोहरे 30 लाख रुपया मिले साल भरे में। अरे यार, तुहे कितना बार हम समझाई, 30 लाख रुपया ना, 60 लाख रुपया मिले यार तुहे। साहब, तुहिन बताओ फिर। हाँ, तो 60 लाख रुपया तुहे मिले, जानता है? हम कुछ कराओ ना, बताओ हमका यार। ए यार, सुन बा। हम तो सदिया तोहार होई बा कि ना? नहीं बहन, ना होई बा। सदिया ना होई बा? तो यार, का बोला जाए? छोट भाई आया क्या? ये तार छोट भाई हुए? हाँ, नहीं हुए। एक कही दे, वारिस बनाए दे। वारिस इनका बना दे। हाँ। यार, वारिस वारिस ना होए, कराम ना, दिमाग ना खराब करा। अरे, तू मर जाला फालतू में, मरे के बदले में का काम होए? कितना समझाओ यार, 60 लाख रुपया मिलत यार, मरे के बदले 60 लाख रुपया मिलेगा मरे के बाद में, LIC करवाई ना। जानता साहब, हाँ। इनके LIC कइ दे, मरे के ए, हटा यार, ऐसे बैठ, बैठ, बैठ। अरे, तो दस्तखत करा है, है ना? भैया है, पेन दी। तो दस्तखत कर, भर दे। हाँ, साइन करो इनके फट से। हाँ। कह देती, कोनो दिक्कत ना भैया। नहीं, हम ना कराओ यार। अरे रुक बा बड़का भैया। हाँ, फट से साइन कर यार। अरे, मेरे सपना कह दी थी तब। अरे, मर जाए, कौन मतलब रे? काटवा दे साहब, काटवा। अरे यार, काटवा। काटवा दे जा, जौन अपडेट आवा करे, हम फोन करके बतावा करबे। ठीक है, अरे साहब, चलाते हैं यार, साहब। अच्छा, वो यार, सॉरी, सॉरी। ले यार, एम नंबर बा हमारा है। ठीक बा। कोनो भी ये जैसे चाहिए वैसे हमें फोन करा। ठीक बा। चला, अब चलिए। कोनो इन्फॉर्मेशन चाहिए ना, तुरंत कॉल करे आए। हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे। तू का करवा चाहिए? चला भैया, चल, फिर नमस्ते। हाँ, चला। चला यार, जल्दी चला। कौन खाने मुर्गा फंसाए पावा गवा? हाँ, भाई, वो का बना ले। कब्बे तैका मना करत रही, साइन न कर। हम तुमका 10,000 रुपया जाए। अरे का करी भैया, जानता, मरे के बदे तोरे हम ही लेबे, घर दुआर एकदम बना होइए ना, ना। तू मर जावा, शादी ब्याह तार ना होई ना, रड़ुए रहा, हम ही लेब कुल पैसा, चला। मान जा भैया, हुआ। चला, ठीक है, चला, सर, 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 अपन हटावा यार। हाँ, चला, पीट गया, ऐसे कबाड़ घर रहे तो का हुए? आए, आता भैया से बतिया। नमस्ते भैया। नमस्ते। और भैया, का करता है? बस ये टूटिया पहले खुलते ना ना भाई। अरे भैया, हम LIC agent होई। हाँ। और आपका बीमा करेंगे भैया। बीमा LIC। करेंगे भैया, तो करवा लिए। भैया, भैया, हम पढ़े लिखे ना है। तू जानता है ना? तू जानता ना? देख, सारे धिच्चड़ गवार, अनपढ़ साले के चूतिया हुए एक नंबर के। इनका का समझावा जाए? इनका का पता, आधा घंटा से कहा था खोला था, यस ना खुला साले। क्यों ना खोल पाता है यार? ये अनपढ़ गवार है भाई, ये अपने सबका लेट हो गई है, चला कंपनी लेट हो गई है, भागा। यस खुला था, लिया। चल ठीक है भैया, ये यार, चला। मार दिया इनका, तुरंत LIC हो जाए। अरे सारे चूतिया है एकदम। बकचोद है। भैया नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते भैया। अरे यार, कहाँ उनके टमटाम जाता है? साइड में बैठा यार। भैया, समझदार बात है, कहाँ बैठी यार? भैया, भैया, तो कैरेट पलटले पर बैठल है। कैरेट पलटले। यार, देखा इज्जत किया था यार। अरे यार, काफी समझदार दिखा था यार। हाँ भैया। हमें भैया। सुन, हाँ, अच्छा, बड़े भैया, तू ही बताओ यार। भैया, बताओ। अरे साहब जी, बताओ, यहाँ पे बताएं। भैया। हाँ भैया, बताओ। हमें सब LIC agent हुई। और आपका LIC खुलवाए का है? यार, एकर का LIC? यार, हाँ भैया, हमें सब LIC के बीमा देखा करते हैं। भैया, खुलावे तो है, लेकिन रूलवा तो बतउबा कैसे का है? अरे यार, बहुत प्रॉफिट आए है वहाँ। प्रॉफिट बतावे हमें। तो यार, आप बहुत मेहनत करते ना खेती में। बहुत इससे ज्यादा लाख गुना प्रॉफिट है हमें LIC में, जानता है? यार, इनका पूरा डिटेल बताओ। देखा भैया, डिटेल ऐसा है, 2 मिनट रुक जा भैया, सबर कैला, जिंदगी करत करत मर जाबा। और हमरे यार, कंपनी के बात जौन है, ध्यान से सुने, सुने। हमरे जौन कंपनी LIC वाली है, हाँ। सब कंपनी केवल जीते दियत है, और हमार कंपनी मरे के बाद मुनाफा दियत है भैया। बहुत जियत ना जानता भैया? हाँ? जियत ना दे। जियत दे। जियत तो देबे करे। मगर मरे के बाद मरे के बाद ना, यार चुप रहो, मुँह कुछ बता देबा। मरे के बाद ना भैया, डबल फायदा बाटे। अच्छा। हाँ, एक बार फिर से बताओ कितना का देखा, ये हमार तहरा आधार कार्ड लागे, पैन कार्ड लागे, ड्राइविंग कार्ड लागे, पैन कार्ड, मतलब जितना का, अरे सब कुछ छोड़ा यार, पता कर इनके बियाह बाबा कि ना है? भैया, कुछ दे भाई बाटे? नाही। अरे यार, ये गाँव में सब रड़ुआ है का? चला यार, छोड़ा, ये बीमा हटावा यार। इतना देर से मैं काम फंसाए रहे। यार भैया नमस्ते, सॉरी आपको इतना अरे चला, कौन सॉरी, चला। चला जा भागा। बात नहीं हमारे भैया। भैया हो। का हो बे? बलावत ता काजनी के आए हैं। यार बैठा। LIC वाले, LIC वाले। ए, कहा था LIC वाले। अरे, LIC वाले। अरे, और यार दिमाग ये।